रहब ई बनवरिया दहिजरा के साथे, हम नाई रहब अब। अरे हम चली जाब कहूँ, बहि बिलाई जाब दादा, लेकिन एकरे दहिजरा के घरे मा नाई रहब। अरे हमार बड़का जीजी, ई का होइगा तुहें जीजी? ई हाल कैसे बा तुहार, हैं? अरे बहिनी, उहे बनवरिया दहिजरा हम्मे बहुत मारिस बहिनी। अरे बहुत मारिस बहिनी, मार के हमार देहिया भर तूर दिहिस। हे जीजी, चुपाई जाओ, हमार जीजी चुपाई जाओ। काहे के मारिन हे जीजी, काहे का? अरे दखिनहा, काव बताई बहिनी, काव बताई। खाली दलिया मा नोनवा डारे के भुलाई गेन हमार बहिनी। बस यही एतने ताई हमें घिर्राए घिर्राए मारिस ई भवानी काटा। अरे हमार बहिनी, अब हम नाई रहब ओकरे साथे, अब नाही रहब हम। चुपाई जाओ जीजी, चुपाई जाओ। अरे कहाँ जाबू अपन घर दुआर छोड़ के? कहाँ जाबू बताओ तनी, कहाँ जाबू हैं? कौनो दूसर आसरा है? नैहरो से नाई बनाए बाटिउ कि भाई भौजाई तुसे जुड़ान हुए और तुहें देखते दौड़ के चपकाए लिहे। तो बताओ कहाँ जाबू फिर, हैं? कहाँ जाबू? अरे दादा, भाड़े में जाए नैहरवा वाले और चूल्ही में जाए हमार भाई भौजाई ददई। अरे हम कहूँ बहि बिलाई जाब, कहूँ मांग खाई लेब, लेकिन एकरे नास काटे के घरे ना रहब हम बहिनी, नाई रहब अब हम। हे जीजी, चुप हो, पहिले चुप हो, जानिउ कि नाई? अरे जीजी, तनी तनी बात पर रिसियावा नाई जात हमार जीजी। और ई छोट मोट बात सबके घरे मा लाग रहत है, तो का केहू अपन घर परिवार छोड़ देत है दादा? अरे नाही बहिनी, सबके घरे नाही होत यस, जस अति हमरे घरे मचा रहत है बहिनी। अरे तो हमरे घरे चार जनी लगाहू बजावे वाली तो बाटी बहिनी, कि मर्दन का चढ़ाए चढ़ाए मरुआवत ही। अरे एक ठो हमार बुढ़िए बाय, जीव के जरन ददई। अरे दखिनहा, काव बताई तुसे बहिनी, ई जौन हमार बुढ़िया बाय ना, एके जाती हम रोजे कूटी जाइत है बहिनी, रोजे कूटी जाइत है। अरे जीजी, ना पूछो दादा, अरे हमरो बुढ़िया बहुत खतरनाक ही जीजी। वहू सारा दिन बैठे बैठे लगाइब छोड़ाइब कीन करत ही। तो हे जीजी, बूढ़न के यह काम हो जीजी, रिसियाओ ना, उनके बाती के रिसियावा नाई जात जीजी। हे दखिनहा, अबहीं तू हमरे बूढ़ा क जनतिउ नाही। अरे दुनिया के बुढ़िया एक तरफ और हमार बुढ़िया अकेले सब पे भारी बा। अरे केहू एक दिन निबह के देखावत है हमरे घरे तो जानी। हे बड़की जीजी, कहाँ जात बाटिउ? का जानी बहिनी कहाँ जाब, कुछु नाई जानित। बस आज हम रुकब ना। रहे भवानी कटऊ अपन राज पसार लेके, हम ना रहब उनके घरे मा बहिनी, हम ना रहब। सहत सहत अति होई गए हो। देखो, जब्बे कौनो बात होए, पट्ट से हाथ उठाए दइहैं, तो बहिनी हम मरकुचनी नाही बनब अब। हम ई बनवरिया दहिजरा क मार खाए के ताई नाई रुकब बहिनी, नाई रुकब अब। हे बड़का जीजी, सानित हो, तनी सानित हो। मने तो कहाँ जाबू? कहूँ नाते रिश्तेदार किहाँ जाबू कि कहाँ जाबू? कुछ तो बताओ। अरे दादा, हमार नतवे बतवे तो और चूल्ही में डारे लायक हैं बहिनी। हमरे जै ठू नतवे बतवे हैं बहिनी, कुल्हिन सुलगावे लायक हैं। जो अब्बे जान पावे कि हम घर छोड़ के जाइत बा बहिनी, तो अब्बे कुल्हिन के राज होई जाए, केहू हमें रोकी थोरो ना। अरे उनके बस चलत तो कब का हमार घर छोड़ाए देते ददई। जीजी हो, चिलरे के दुखन कथरी नाई फेंका जात, जानिउ? हाँ जीजी, जो कहूँ चली जाबू हमार जीजी, तो हमरे साथे कैसे रहब जीजी? ना जाओ, हमें सबका छोड़ के ना जाओ जीजी। ललका दखिनहा, अब ना रोको बहिनी हमें, अब ना रोको। हमार सबके इतने दिन के साथ रहा बहिनी, अब जाए दियो, जाए दियो अब। बाहर के मनइवन के ताई तो नीके हन बहिनी, घर के मनइवन के दुश्मन भय बाटेन दादा। अरे ललका, बड़कनू बहुत मारिन ही बड़की जीजी का बहिनी। खाली जीजी दलिया में नोनवा डारे के भुलाए गई, बस यही इतनी बाती के लइके तो बहुत कूटिन जीजी का, बहुत कूटिन। हे दखिनहा जीजी, बड़कनू ना कहूँ कहूँ बहुत अति करत हैं जीजी। मने बताओ, नोन डारे के भुलाए गई तो यह मेर कूट दिहिन कि आँखी वाँखी करिया होई गे बड़की जीजी के दादा। बहुत अति सहत ही बड़का जीजी, बड़कनू के बहुत अति सहत ही। अरे तो नाई जनती ललका, एनहू मोटको बड़ी चर्बी है। अरे यहर वहर गप सड़ाका मरिहैं, आई खाना वाना बनावे में जीव लागत नाई, तो कहूँ नून भुलाए जइहैं, तो कहूँ तेल भुलाए जइहैं। नीक कीन बड़कनू जौन एन्हे कूटिन, यही लायक बाटी, यही लायक बाटी। हे दखिनहा, जाए देव दादा, एन्हे मोटको के रोक लियो। और ना कहूँ चली जइहें, कहूँ बहि बिलाइ जइहें, तो एनहू परिवार के जिम्मेदारी हमरेन सबके ऊपर आई बहिनी। रोक लियो ना मोटको का। हाँ बहिनी, सही कहत हिउ। चलो, चलो, रोका जाए। हे जीजी, अच्छा चलो, आज हमरे घरे रहू, जब काल अइहैं बड़कनू हेरत हेरत, तब बताइब ओन्हें। और आपन घर दुआर छोड़ के नाहीं जावा जात हमार जीजी, जानी कि नाहीं? अहे जीजी, जब चली जाबू, तब बड़कनू ले अइहैं दूसर मेहरारू बैठा लइहैं, तो का करबू? अरे बड़कनू तो चाहते हैं कि डोली जाओ कहूँ और उनके होई जाए राज, और ले आवे कोनो दूसर मेहरी। हे ललका, तू सही कहती हो। अरे, ई एके जरूर कहूँ चक्कर बा दहिजरा के। ई तब्बे हम्मे हरदम जब देखो तब मारत रहत है, जब देखो तब मारत रहत है। अरे, अब हम एके जासूसी करब, और जौ तो पकड़ पायन बहिनी, जौ पकड़ पायन, तब एन्हे हम बताइब। हे जीजी, जब तू चली जाबू, तो बड़कनू बहुत खुश होइ जइहैं। अरे, उन्हें दूसर मेहरी मिल जाई, तो खुश रहबे करिहैं। तो जाओ ना जीजी कहूँ। अरे, हम अपने जीते जी उन्हें खुश नाई होए देब बहिनी, नाई खुश होए देब। चलो, हम घर छोड़ के नाई जाब, हमहू देखी तो भवानी कटऊ कैसे खुश होत हैं और कैसे मेहरी लेके आवत हैं। अब हम नाई जाब, वही घर में डट के रहब और इन्हें बताइब अब हम।